अरे बाप रे दादा रे दादा, केतना जोर केला फरा है, देखत पियर पियर गुच्छा का गुच्छा। अरे बाप रे दैया, इतना का तो केला हम कबो देखबे नहीं भइल, इतना सुंदर सुंदर पियर पियर लंबा लंबा बड़ा बड़ा केला। लिया तूरे चली सारे का। लेकिन हमरे बहुत डरौ लागत है कि कहूँ तहूँ पकड़ गइन तो हमार एक्कौ इज्जत ना राखियो बहिरुआ। एक काम ना करी, लाओ बड़की जिज्जी का बोलाए ले। तई बड़की जिज्जी चोरी चकारी में बड़ी माहिर, बड़ी एक्सपर्ट है, लाओ वही का बोलाए ले। लेकिन बहिनी हरू, हमें यहू बात का डर लागत है कि कतहूँ बड़की जिज्जी सब केलवा न लइ लिए, नहीं हमका एक्कौ घौद न दिए। ले आओ कि तो बोलाए ले, जौन होई देखा जाए। देखी पता करी फोन करके कहाँ है कहाँ नहीं न बड़की जिज्जी। हेलो, हेलो, कलुआ बोलत है का? कलुआ, तई बड़की अम्मा से बात करा। हाँ, बड़की अम्मा से बात करा। हेलो, अरे गाँव गवरिया में नेटवर्क ही नहीं पकड़ा करता है। हाँ, बड़की जिज्जी। अरे बाप रे, अरे ददई रे ददई, इतना गजब के केला फरा है। अरे मोर जिज्जी, देखा हम इतना ललचाई गई ना कि हमसे तो रहाइस नहीं भा। मोर जिज्जी चली अउतू जल्दी और तूरा जाते खूब पियर पियर ये कैसे गुच्छा गुच्छा छुआपा है बहिरुआ के बगिया में। जल्दी से चली आओ जिज्जी, दौड़ के आओ। इतने घौदा के घौदा लाग पियर पियर लंबे लंबे बड़े बड़े मोट मोट केला, मन कहत है हमार बढ़िया तूरी खाई, एकदम हमें कंट्रोल नहीं होता, जान परे हम खाए ले लेई। लेकिन बोलाए तो लीना बड़की जिज्जी का, मुला बहुत डर लागत है कि कतहूँ बहिरू दादा जान जइहें कि हमरे बगिया मा के केला का घौदा काट ले गए तो बड़ी आफत होई। मुला का जाना है वो बहिरू, और तो घर में रहत ही, बगिया कबो अउते नहीं ना कि पाक है कि कच्चा है, कुछ पता ही नहीं ना। और ले काट के बढ़िया उठाए ले जाओ और घर में खाई सब बढ़िया मस्त। और ले तो जाई हमरे लड़का बच्चा जौन चार पाँच ठौरी वो खाइए, और हमरे बूढ़ा बूढ़ऊ दाँत वाँत गिर गए, वही का टुघरा टुघरा तई खा ले केला, वैसे गला रहत बढ़िया, खा ले है नीक नीक टुघराए टुघराए। एक तो बड़की जिज्जी का जानी केतना देर लगाई, फोन करी 1 घंटा होइगा, अब तक का पता नहीं न कि आवे जल्दी से, लपक के नहीं चली अउती जल्दी जल्दी, कब तक काम इनका ओरखी, कब तक इनके इंतजार करी या बैठ के अकेले दुपहरी में। ललकी, अरे ओ ललकी, कौने कोने में घुसी बैठ है ललकी, देखातिस नहीं न ओ ललकी। अरे बाप रे, इतनी जल्दी जल्दी आइन कि हमरे तो हाँफा लाग गवा, हम तो थक गइन। अरे बाप रे, हाँ, हाँ। आ गई हापत हापत गिरत परत। हाँ बड़की जिज्जी, आ यही कइती। निहारत निहारत तो हमार पहिने से आँखी पिराए लाग। आए तो गई, हमका लागत कि अउबे न करी, हम तो यही सोचत रहनी बैठ के। हाय मोरी मैया, हाय रे बाप रे दादा, इतना जोरी केला फरा है घौदा का घौदा। इतना का तो केला हम कबो देखबे नहीं भइना, इतना गजब का केला घौदा के घौदा पियर पियर बड़ा मोट मोट लंबा लंबा फरा है। अरे बहिरू के दादा के बगिया में इतना गजब का केला रहा, हमका पताऊ नहीं चला कि हम तई के जाने हुए इतना केला फरा है, इतना बड़ा जोर केला। अरे ललकी, हमका नहीं पता रहा है कि बहिरू दादा के बगिया में इतना जोर केला फरा है घौदा घौदा, नहीं तो हम कुछ थोर कच्चो लइ जाई, सब्जी बनाई, पकौड़ा बनाई और पक्को लइ जाई, घौदा काट लइ जाई होत अब एक आधी घौदा तक। जिज्जी, केलवा का घौदा देख के हमारो मन एकदम ललचाई गा है। तुम तो जनते हो, जल्दी से हम चोरी चकारी कहूँ के में करित नहीं ना, मुला ये केला का घौदा देख के हमसे रहा नहीं गा। हम सोचा कि हमसे तो अकेले चोराए जाई ना, लाओ बड़की जिज्जी का बोलाए ले। अरे हमार जिज्जी, यही बरे बोला ली ने तुमका कि दू जने मिलके चोराए ले जावा जाई घौदा घौदा, घर में बैठ के बढ़िया खावा जाई पाक पाक केला, बड़ा मजा आई जिज्जी। अब तो बड़की जिज्जी आइन गयो और चलो चली जल्दी से तूरी लियो दूनो घौदवा। देखो बड़े बड़े जौन गुच्छादार लागी घौदा, इनका तूरो पेर पेर वाले और जल्दी से तूरी लियो और चला जाए घर। बहिरू दादा ने तनी से घरे नहीं रहते और नहीं कहूँ पकड़ वकड़ ले तो बड़ी बदनामी हो जाई हमार तुम्हार। और जल्दी जल्दी तूरी लियो, देर न लगाओ, भाग चला जाए। अरे ललकी, तो एकदम सही कहत है, जौन दूनो घौदवा बड़े बड़े नीक नीक है, यहिन का ले काट और मूड़े पर लाद ले और जल्दी जल्दी भाग चली और अपन घर मा लड़का बच्चा खइहे पीहे। अरे मोर जिज्जी, यही बड़ा बड़ा केला घौदा का घौदा देख के तो हमार ई मनवा डोल गा है कि बहिरू काका कहाँ से लाए हैं ये बिरवा लगाए, इतना नीक नीक केला होवत है यही मा। चलो जिज्जी, एक घौदा तुम तूरी लियो, एक घौदा हम तूरी ले, और बाकी जौन परा रही रहता बहिरू काका जाने, अपन उनके आए केला वाला वही अपन जौन मन होए करिहैं, हम तुम एक एक लेके चलो भागी चला जाए। हाँ ललकी, ठीक है, चल। अरे ललकी, इतना गरू घौदवा हमें मूड़े पर लदाए दिहे है कि हमार तो करिहइया टूटी जात है। का जानी घरे लइ जाए पउब कि न लइ जाए पउबे। हाँ जिज्जी, घौदवा तो हमारो बहुत गरू है, मुला लालच बड़ी बुरी होत है। चलो जिज्जी, लपक के भाग चला जाए जल्दी जल्दी। वह बतिया तो हमहू सोचित है बड़की जिज्जी कि रस्तवा में कऊ न भेटाए और निकी तरह घर पहुँच चला जाए। अरे मोर जिज्जी, कौने राह चली आई है? अबे वह दिन तुम्हरे बंदरवा लपटियान रहा है जिज्जी, का जनी कहाँ लाए के छोड़े हमहू का कटवैया, तुम तो जौन आइन गई इधर। हमें तो बड़ा डर लागत कि कतहूँ बंदरवा न भेटाए जाए, नहीं हलाल कई डावे बहिन जिज्जी। अरे चुप करो भतारी काटो, जौने रास्ता की लइके आई ना, बड़ा सेफ रास्ता है। यही की बंदरवा वंदरवा कऊ न भेटाए कि बिलरियो न मिली, तुम बंदरवा के लइके घूमत हो। अब और कौनो रहिया की जातू ना तो हजारों मनई भेटाते। यह बड़ा नीक रास्ता है, यही की कऊ न भेटाई। जिज्जी, ये रहिया में हमरे बहुतै डर लागत है। एक तो जंगल, ऊपर से ये बांदर ही है। अबहिन जिज्जी बंदरवा देख लेहैं तो केलौने सब नोच देइहैं, खाई देइहैं, और हमहू का नोच लेहैं जिज्जी, तुमहू का नोच लेहैं। जाओ जिज्जी, कौने राह में लाए के भटकाए हुए हमका। अरे भतारी काटो, का यार चिल्लाती हो तुम? बंदरवा न सुनत हो तो सुन लिया तुम्हारे चिल्लाहट में। जौन बहिन बतावती हो ना, चिल्लाहट मचाए हो। अबहिन बंदरवा अइहैं तो तुमहू का नोचिहैं, हमहू का नोचिहैं। भतारी काटो, ज्यादा चिल्लाहट ना मचाओ, चुप्पे चुपाई मार के चलो जौनी रास्ता के हम जाइत है। अरे राम रे, अरे बाप रे, दादा रे दादा, कतहूँ बंदरवा न भेटाए जाए रास्ता में, हमें तो बहुत डर लागत बंदरवा न भेटाए जाए रास्ता में। जब जान के मनई आगी में कूदत तो हमें बहुते गुस्सा लागत है, और वही हाल ये भतार कटिनियो करती हैं। अब जब चुप्पे चुप्पे चले का तो भतारी काटो राम रे राम गोहरावती हैं। अरे राम रे राम, अरे बाप रे दादा, अब का होई रे राम? अरे बड़की जिज्जी, अब तुमहू राम राम के नाम लिए लाग। अब का भवा? चलो ना जल्दी जल्दी आगे, अब काहे खड़ी बाटू? अरे भतारी काटो, जौने का नाम लेती रही वह अगवा ही आए के खड़ा होइगा। अरे राम रे राम, अरे मोर बपई, अब तो ना बचा जाई, अब तो केरवा हमार तुम्हार लई लेई ये सब। अरे भाग रे दहिजरा के पूत, भाग, हट, रस्तवा छोड़ दे, हमार जाई दे। काहे मुँह बगाड़े खड़े हस, भाग जा। हाय रे रमवा, कहत रही न बड़की जिज्जी की, यह राह से ना चलो, मगर ये हमारी ये कब कहा नहीं मानी। आपन आपन केलवा बहाओ और जान बचाए के भागो। और हम तो भैया चले ना भागे हियाँ से। अरे ललकी भतार काटिन, हमका छोड़ के तो भागी जात है। अरे बाप रे दादा, अरे मोर मैया, या तो भल भेजाइस हो हमका, या तो मरिवाई डाइस रे हमका या ललकी। हाय रे दादा, हाय रे दादा, हमार केला पूरा ले लियो, मगर हमार जिंदगी बख्श दियो। लियो पूरा केला ले लियो। अब हम 14 इंजेक्शन लगवाए हैं, अब और सुई हम ना लगवाए पावे। और लियो, हाँ ले लियो, खा लियो केला, और हमका हमार जान बख्श दियो, हमका जाए दियो, हमका छोड़ दियो। अरे जिज्जी, का वा निहुर के झांकती हो, बंदरवा से नचुवई हो का? भतारी काटो, हमका तो छोड़ के हियाँ से भाग गई, और हुआँ बैठ के भाषण देती है। सोचित कि बंदरवा केला घौदवा का छोड़ देते तो ले चलित घरे, और वही का ताकित भतारी काटो। लागत है पुआ देखो तो पूरी झुंडिये बटोर लीन। बाप रे दादा, एको केलवा न छोड़ी है। अब माँ सारी मेहनतिये बर्बाद करेन, मेहनत पूरी हमार बर्बाद कई डाइन ये। अब तोरे कहे कब्बो ना उबे, कब्बो ना उबे। अरे बड़की जिज्जी, अब यही मा हमारी कौन दोष है? तुमका तो मिनहा करत रहिन कि ये राहिया ना चलो, मगर तुम मानत नहीं रही, यही राही आई हुआ, तो यही मा हमारी कौन गलती है? अरे चलो, जौन भवा तौन भवा, बनरा आही, खाए लीन, पुण्य होई। अरे बहिनी, हमका तो औ केलवा खा लीन बनरवा, यही के दुख नहीं ना, हमका दुख यही का है कि एक दुई ठो केला खाए लिए होइत, तो हम इतना नीक नीक केला रहा, बढ़िया प्यार प्यार, हमार मन वही का ललचात कि एको केला न पावा, इतना मेहनत करा, हमें खाने पर दाने पड़ गए, यही मारे हम बड़ी दुखी हन कि एको छीमी खाए होइत, तो हमका पछतावा न होत, इतना मेहनत करा है, वही मारे बड़ा दुख होत है हमका। चलो बहिनी, चलो, जौन भवा तौन भवा, चलो।